ना होई बहिनी लोगन, अब हमें अपन जिंदगी ना एकरे साथे बिता पाइब। ई जंगल उन्ने नहीं ते दिनन के दिन तास जुआ खेलल घूमल, ओके घूमले से फुर्सत मिलबे न करत है। ओके सब्जी लावे भर के पैसा कौड़ी ना रहत, लेकिन पिए खातिर साझे के ओकरे पता न कहाँ से इंतजाम कइ लेला, ओकर पिए खातिर होइ जाला, लेकिन साग सब्जी लेवे भर के ना होत ओकरे पैसा। कहिया से कहत बाटी, कहिया से कहत बाटी, हमरे माई के पहुँचा दा, हम ना रहब, हमारे अम्मा हमें अगोरती बाय। जेतना बहिनी लोगन हमार जिंदगिया है भुजाती बा न, जेतना ही बनवरिया हमार जिंदगिया भुजी नावत बा न, जेतना हमार माई सुनै ले न, ओतना हमरे माई करेजवा छपटियाला। अब आई कत्तो से बेवड़वा चार सीसी लगाई के, जब चार सीसी लगाई ले तो ओकरे बहुत बड़ी बाती आवै ले, बहुत बाती आई। का करी बहिनी लोगन, जब साग सब्जी ना ले आवत बा, का दही जरा पूत का कहे ओकरे मुँह में आगी धई देव, जरी जाए। खेतवा में से बथुआ खोट के लेवत बाटे, साग बनाई के देत बाटे, हुरी के एक थरिया ढकेल के सूती जात बाय, ओके कौनो चिंता फिकिरी ना बाय। लेकिन हम साग पात खाए के अपन जिंदगी ना बिता पाइबे कि कहाँ से मोटकी इंतजाम कइ के बनावती बाय। अब हमरे बस का ना हा, हम एक दिन अब ना बिता पाइबे अपन हम जिंदगी। आइ गइले बनवरिया, करे दही जरा पूत नहीं ते गइले है जुआ खेल के कुल पैसा उड़ाए आइले है, अब तोके संतोष मिल गए, तोरे करेजा में ठंडाई पहुँच गए। वही पैसा साग सब्जी लाल होते, कै दिन चलल होते, कै दिन बनाई के खायल गल होते। सुन, यही के मारे हम घरे ना रहित, यही के मारे घरे ना रहित। जब हम घरे आइ जाब, तब तोर टबर्रा चालू होइ जाई। एकदम से राशन पताई लइके हमरे ऊपर चढ़ी बैठैली। अक्को दाई जब मेहरारू त है, अक्को दाई जब शांति से रहो। एकर का मतलब, हम कुछ ना बोली त हमरे कपारे पे चढ़ के बैठबी? करे त का बोला लायक है, का रे बोला लायक है, हिलनवा डोलनवा? हम हिलना डोलना है, हम पातर के बाटी त हिलना डोलना होइ गइनी है। जेतना हमरे घर का राशन पताई है, कुली खाए के भैंसी मोटी होइ जाती बाटी, अबहिन तवनो पे तोके संतोख ना बाय। करे दही जरा का पूत नहीं त हम तोर राशन पताई खाए के खतम करत बाटी कि बेच बेच कुली दारू पीनवत बाटे? त हमरे खेते मन का गल्ला बाय, हमरे खेते मन का राशन पताई है, चाहे हम बेच के दारू पी, चाहे जवन करी। अगर वही के बनवरिया जाते त मुर्गा मछरी ले आवते खरीद के, त खाए के तनकी ताकत देहिया में होती। एकदम से हम कमजोर होइ गयल बाटी जब से तोरे घरे आयल बाटी। एकदम से मुर्गा मछरी खाए खातिर हमरे जीभी में मुरचा लगी गयल बाय। का करबी, उहे जिभिया चुटकारबी, उहे जिभिया चुटकारी चुटकारी मरले बाटी, हमें कंगाल बना नौले बाटी, एकदम भिखमंगा बना नौले बाटी। अरे दही जरा का पूत नहीं ते अपने दारू पी पी कंगाल भइल बाटे, हमरे ऊपर दोष देबे। आज त हम चली जाब अपने नैहर, अब हम रहब ना। नैहर जाबी मोटकी भैंसिया, अब तोके न दुइ चार झापड़ हींच के दियब ना, सही होइ जाबी, घूमी जाई मलपटवा मलपटवा, जाता रह जाबी नैहर। आ मार दही जरा पूत नहीं ते, आ मार। ढेर मोटकी भैंसिया त हमसे बजबी ते, एकदम से लड़ाकू भइली बाटी, तही एठी मेहरारू बाटी नौखरे के। ले, त यही के देवतवा बाटी, त यही के मनइया बाटी, जब तक त लात घूसा ना खाइ लेबी, तब तक त सोझ ना होबी। अरे हमार झिनकुआ के पप्पा छोड़ दा, अरे हमार झिनकुआ पप्पा छोड़ दा, हमरे बहुत चक्कर आवत बा रे हमार झिनकुआ पप्पा, या तू हमार जनवा ले लेबा का हो झिनकुआ का पप्पा? जब हम घरे आइबे तब पानी दाना ना देई, आ पहिला में लागी एकदम कर कच करे, एकदम से तोसे हमार एकदम जीव अकताई गल, एकदम जीव कचुगाई गल बा, एकदम से तो हमार जिंदगी तबाह कइ दिहे बाटी। अरे ललकी, ई तो बड़कू जाने बड़की जिज्जी के आज मारी नवत बाटे, आज हमार बड़की जिज्जी के मारी नवत बाटे। छोड़ाओ ललकी, छोड़ाओ। कैसे छोड़ाई दखिनहा, कैसे छोड़ाई? ई तो हमने के जेठ लागन बड़ू जाने, कैसे उन्हें छुअब हमने, कैसे छोड़ाइबे? अरे मोर ललकी दखिनहा, छोड़ावा नहीं ते आज बनवरिया एकदम से पगलाई गल बा, आज हमें मारी ना यार, कुलिन छोड़ावा रे भतरा काटी, कुलिन मुहा बाबा का ताकत बाटा। तै अपने मन का ढेर होइ गइल बाटी, तै अपन मन बढ़ू होइ गइल बाटी, या तोर कुल मन बढ़ू छोड़ाई लेब हमें। छोड़ दा बड़ू जाने, छोड़ दा, छोड़ दा बड़की जिज्जी के, बड़की जिज्जी ऐसा ना गलती करिए, छोड़ा बड़ू जाने, छोड़ दा। अरे बड़ू जाने, ए भाई हमरे के बतिया मान ला बड़ू जाने, छोड़ दा बड़की जिज्जी के, बड़की जिज्जी नहीं पगला उगला जाई एकदम से, आज इतना मारता है बड़की जिज्जी सनपाती गइल बाटी नी। तोन्हने ने इतना कहत बाटे त मोटकी भैंसिया के छोड़ देत बाटी, छोड़ देत बाटी, लेकिन कुछ समझाए बुझाए ली है, आज के बाद ऐसन गलती नहीं करी दोबारा। ठीक है बड़ू जाने, ठीक है, छोड़ दा बड़की जिज्जी, छोड़ दा। आज के बाद जब फिर कुछ बोलली न मोटकी भैंसिया, त जानले रहे, आज के दिन याद करे रहे, फिर लतवे घूसा ठूसा खाबी। जब हम जियब न तब त हम मरबे करे दही जरा के पूत नहीं त, अब हम जियब ना, अब हम जियब ना, आज जात बाटी नार कुआं में कूद के आपन जान हम दई देबे, अब हम जियब ना करब, अब हम मर जाबे। अरे दादा रे दादा, कहीं मार के मोटकी गलती त ना कैली, कहीं फुरे कूद उद के मरी ना जाई। मरी ना आई, हम वैसे धमकी देती होई, हम जानत बाटी एके। जो मरी जो, जो मरी जो, तोके के रोकत बाय, मर जाबी धरती पर का बोझ कम होइ जाई। अरे मैया रे मैया, ई तो मोर मोटकी फुरे भागली, मारे जान देवे, अब का करी? सोच लिहा बड़ू जाने, सोच लिहा, अगर हमरे बड़की जिज्जी के कुछ भयल, अगर हमार बड़की जिज्जी अपन आत्महत्या कैनी, अगर अपन जान देहनी नहीं, तोही के थाना पुलिस में बंद करवाइबे। तू ही हमरे बड़की जिज्जी के मरे खातिर नुकसौले है बड़ू जाने, जान ले रहे हउ है। चला कुलिन पहले, चला, चला, पहले हमरे मोटकी कुलिन बचावा, फिर ओकरे बाद हमें बोल्या। अब यही कुआं में कूद के हमें आपन जान दई देबे, अब हमें आपन जान दई देबे, अब हम मरी जाब, अब हम जियब नाय। इनारा लेकिन बहुत गहिरे लागत बा, देखले बा झांवरी लागत बा, डेरी लागत बा, लेकिन का करी, कूदे के परबे करी, अब हम मरी जाब, अब हम जियब ना, कैसे हम मल्ला दही जरा के पूत नहीं ते। रुक जो मोटकी, रुक जो, इनारा मत कूद दे, मत आपन जानवा दे मोटकी, जैसे तै कहबी वैसे हम रहब। रुक जा हो हमार बड़की जिज्जी, रुकल रहा, हमार बड़की जिज्जी आई गए। हमार आइडिया काम कइ गइल का? लगत बा बेवड़वा सुधर जाई यही नाटक में। अब का करे आइल बाटे बनवरिया, अब का चाहत बाटे? सकून से न जिए देले, अब सकून से मरहू ना देबे, अब कम से कम हमें सकून से मरे दे बनवरिया। अरे हमार मोटकी, हमार करेजवा तोरे खातिन धक धक बहरे आवत बा, अंदर जात बा, तने मरे मोटकी, जैसे त कहबी वैसे हम रहब। अब दरुओ छोड़ देब, दरुओ ना पियब हमें, जुआओ ना हम खेलब, जैसे त कहबी वैसे रहब हम। कहबी त गोड़वा दबावे, तोर गोड़वा दबाइब, चूल्हियो पोतब, बर्तनो माजब, खानो बनाइब, लेकिन त मोटकी ऐसन काम मत करू। हाँ हो हमार बड़की जिज्जी, अब का चाही तू? अब देखत त बाटू बड़ू जने कतना परेशान बाटे तोहरे खातिन। हाँ हो हमार बड़की जिज्जी, घर भोकर भोकर बड़ू जने रोवत रहन, चिल्ला चिल्ला रोवत रहन, अइसन कमवा न करा हो हमार बड़की जिज्जी, तनकी बड़ू जन के ऊपर तरस खाओ हमार बड़की जिज्जी। तनकी एक दाई हो हमार बड़की जिज्जी, बड़ू जन का मुँह ताकि ले तू, ताकि ला हो हमार बड़की जिज्जी। हाँ हो हमार बड़की जिज्जी, गलती बेजात सबसे होला, एक दाई माफ कर दहो हमार बड़की जिज्जी, फिर गलती करिहे तब कुछ करे, तब कुछ कहे। एतना हम्मे ई मरले बाटे, एकदम से हमार देहिया एतना टूटती बा, एतना पिरात बा, उ हमार पिरवा कैसे गायब होई? चलू मोटकी, हम तोके सुई दवाई करवाए देई, आज के बाद हम तोके ना मारब, गरियाइब, तोके एकदम रानी की नाई बनाए के रखब, त तो हमार जान बाटी। नाही, अब हम कुआं में कूद के आपन जान देब, अब हम जियब ना, त हरदम ऐसे कहले, एक्को दाई ना त हरदम ये नौटंकी करेले, फिर त पिए मारे गरियावे लगैले हम्मे। अरे बड़की जिज्जी, अब की हमनेन के दई बतिया मान ले तू, नहीं भाई हमनेन के बतिया मान ले ना बड़कू जन का ना, अब की हमनेन के बतिया माना तू। हाँ हो हमार बड़की जिज्जी, तोहरे बगैर एकदम पूरा टोला मोहल्ला सून सून लागी, मर जाबू तू। ठीक है, कुलिन एतना रिक्वेस्ट करत बाटा तो हम मरब ना, हम कह द हमरे माई के पहुँचाई दे बनवरिया। आज तो हम बार बबरी झार के चलब ससुरारी अपने दुल्हनिया के लियाए के कि चले दुल्हनिया। वाह, बढ़िया रे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। आप सभी को हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए धन्यवाद।